अरे मोर दखिनहा बहिनी, तोहसे का बताई, बहुत हालत हमार खराब होइ गए बा बहिनी। अरे कल्हियाँ से हमार हालत खराब भय बा। कल्हियाँ बहिनी खाना खात रहेन, अब खनवा खात में, अब खनवा खाए के जैसे उठेन वकरे एक घंटा के बाद में पूछो ना हाल हमार। अरे हरदम घूम घूम हमें बाथरूम में जाए के परत है दादा, पेटवा गुड़ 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 करत बाय। हालत खराब होइ गए हमार। अरे झिनकू के बाऊ हमरे दवाई वाई कुल लइके आइन, लेकिन यक्को फायदा नाई भय। तब हम कहेन अच्छा लाओ जाई, तनिक भर सोखस देखाई लेई कि हमार का भय बा हम्मे। अरे गएन तो कहिन तुहें टोना मार दिहिस है केहू दखिनहा बहिनी। त हम कहेन अरे बताई दे तो टोनवा किए मारिस है। कहिन जाओ तोहरे वहीं बगलिए ही एक जनी मारे ही। अरे हम्मे तो शक होइ गए दादा कि ललकिए मारे ही भतार काटी हम्मे टोना। अरे मोर बड़की जिज्जी, तुहें ललका टोना मार दिही। चलो वनके घरा तो तनी बोलाई, अब बताइत वन्हे हम भतार काटो के, आज उनके हम कुल इज्जतिया बनाई लेब। अरे दादा, उ टोनहिनियो ही, हम तो नाई जानत रहेन, ये मोर बड़की जिज्जी। अरे बहिनी, जानत तो हमहू नाई रहेन, लेकिन जब गएन सोखस देखावे, तब वनही कहिन तोहरे घर के बगलिया कई मेहररुआ मारे ही, तब हम्मे भय यकीन। लेकिन अबहियों बहिनी हमरे यकीन नाई परत बा, तनी भर आव चली ओसे पूछा जाए। ये ललकी, ललकी रे भतार काटी, निकर घरा में से बहरवा तो, निकर तो। आज तोहार हम कुल मेहमानी बनाई, जब निकर जाओ भतार काटो तू घर में से। मने बताओ, हमार हालत खराब होइ गए। अरे ललका, निकरती नाई बहरवा, बड़की जिज्जी आही, निकरा हो। बड़की जिज्जी के हालत खराब बा, तू घर ही में बैठी, निकरा बहरवा। का होइ गई ये मोर बड़की जिज्जी, का होइ गए तुहें? जान के तू अनजान बनत हियो, भतार काटो, मने कल्हिए से बड़की जिज्जी के तबीयत खराब बा, जब से वह टोना देखाए के आई है, कहिन कि बगलिया वाली मारिस है टोना, तुही टोना मारे हियो। और उनका तबीयत खराब बा, और तोने पाए पूछत हियो का भय, का भय? अरे मोर बड़की जिज्जी, हम नाई टोना मारेन है। अरे टोनवा तो दखिनहिए मारे ही तुहें। हाँ, हाँ, भतार काटो, हम मारेन है, रुको, तुहें बताइत है, रुकी जाओ। हम टोना मारेन है रे भतार काटी, हम मारेन है टोना, कि तै टोना मारे है? हाँ, अब तै आके हमसे लड़त है भतार काटो, मारत ही टोना अपना बड़की जिज्जी का, और कहत ही कि हम मारेन है रे भतार काटी, हम मारेन है टोना, बड़की जिज्जी के हम मारब टोना, हम मार के टोना हम तोरे लगे लेके आइब? गए रही बड़की जिज्जी सोखक देखावे, तोरे ना बताई है भतार काटो, तू टोनहिनो ही, हम तो नाई जानत रहेन। अब तो लड़कन बच्चन के कुल बचा के रखे परी। मने कल्हियाँ से बड़की जिज्जी के हालत खराब बा, अब देखाए नाई परी है। टोना तू नाई मारे होती तो अउती नाई पूछे हाल चाल। हई देखो दादा, एन्हरे आपस में लड़े लागी। कल्हियाँ बाबू खनवा खात रहेन, इहे ललकी भतार काटी देखे रही, टोनवा मारिस है, तब से हमार हालत खराब बा। हो देखो, एन्हरे आपस में लड़त ही, ई नाई देखत ही कि बड़की जिज्जी के हालत खराब बा। लाओ एन्हे सम्हारी हो, एन्हरे अपने लड़े मरे लागी दादा। छोड़ दे ललकी, छोड़ दे दखिनाही, छोड़ दे, छोड़ दे। टोना तै मारे है, और ओकरे बाद में मारत है दखिनाही तै। छोड़ दे नाई, अब्बे तोर हम इज्जत पानी बनाए देब, छोड़ दे अब, अब बहुत होइ गए, छोड़ दे। एन्हे तो हम छोड़ब नाई, एन्हे छोड़ब नाई, ये हम कैसे लांछन लगाई कि हम टोना मारेन है, हम टोना मारित है, हम टोना मारे वाली होई? और कौन दहिजरा के पूत कहिस है, कवन सोखा कहिस है कि टोना मारिन है हम? हम टोना मारे वाली नजर आइत है तुहरे लोग के, हाँ? ये नहीं टोना मारे हुइहैं, और आज हमरे घरे वरहन देती तोहरे लोग कि टोना हम मारेन है। अरे मोर बड़की जिज्जी बचाओ, बचाओ मोर बड़की जिज्जी, नाई ललकी मार डारी आज हम्मे। अरे ई टोनो मारत ही, ऊपर से पिटतो ही दादा। अरे बड़की जिज्जी हम्मे बचाए लियो मोर बड़की जिज्जी, नाई बारा बारा बारा। छोड़ रे भतार काटी, छोड़ दे, बड़ा बरवा छोड़ दे रे, छोड़ रे भतार काटी, टोनहिनिया, ये टोनहिनिया छोड़ दे। अच्छा ललका, अब आपन इज्जत चाहो तो दखिनाहा के बार छोड़ दियो, नाई अब बहुत बुरा होइ जाई। अब जान लियो, बहुत तू अति करत हिउ। अब टोनवो मारी, ऊपर से हो का मरतो हिउ। जब हम टोना नाई मारेन है तो कैसे हम कहि दी कि हम टोना मारेन है? आ ई भतार काटी दखिनहिया टोना मारी के और ऊपर से इल्जाम हमरे ऊपर लगावत बाटी। आज इन्हें हम छोड़ब नाई, इन्हें आज पटक पटक के मारब। ए तो भतार काटो, तू का पटक के मरबू? रुको तू, ऐसा नाई मनबू, हमही तुहें लतियाई तब सही रहबू। छोड़ दखिनहिया तै तो, छोड़ तो, पीछा मस्त पकड़, और हम एन्हे अब तूरित बाटी इनका देहिया, इनका सारा टोना और नजर कुल हम इनके उतार दीत है आज। रुकी जा तो, पीछा मस्त पकड़, छोड़ बा का, बरवा ते छोड़, अब हम्मे आवे दे। अब बोले रे भतार काटी, अब बोल। अब त बहुत टोना मारे। कल्हियाँ हम खानवा खात रहेन, भतार काटो, तू आके नजरा गई है, अब ओकरे बाद में कहत ही हम नाई टोना मारेन है। मने जौन सोखा हमें बताइन है, तोहरे पूरा बताइन है खबर कि वनही मारी है टोना, और तौने कहत ही कि हम नाई टोना मारेन है। तोहार आज हम कुल टोना, हम तोहार कुल निकाल लेबे। बहुत तू टोना मारे लागी हो, नजरियावे लागी हो। मने बताओ, आज के बाद हमरे घरे देखाए न परी भतार काटो, नाई तो तोहार हम मंगिया के बरवा बीन लेबे। मार दखिनहिया पकड़ वहरियस तो, और इन्हें आज बिध से तूर दियबे। तौने इनके नजर और जौन टोना लगावत ही ना, कुल इनके छूट जाई। अब बोलो, अब बोलो तू, अब आज के बाद टोना लगइबू? हम बड़की जिज्जी, हमहू एन्ने आज खूनब। बहुत जियरा जरि गवा। मने बताओ, परसोइया हमहू टोना मारे रही, लेकिन हम नाई कुछ केहू कहे रहन। हम जानत रहन, लेकिन कुछ कहेन नाई। आज तुहे मारी और सोखक देखावे गई, पता चलि गए आज कि ये नहीं टोना मारत ही। आज के बाद ये टोना मारी, तब इनके अबही तो अँखिए भर फोरे है। इनके अब की हथवा गोड़वा कुल तूर दिया जाई। ये बहुत इनके मन बढ़ि गए बा। गाँव घूम घूम के सबके टोना मारत ही, मारत ही, सबके नाश कइ दिहे ही ये। अरे मोर बड़की जिज्जी, छोड़ दियो बड़की जिज्जी, हम नाई अब आइब तोहरे घरे दादा। अरे नाई बड़की जिज्जी, अब हम टोना वोना नाई मारब, लेकिन छोड़ दियो। अब हमें सबक मिल गया, अब हम नाई मारब टोना वोना दादा, लेकिन छोड़ दियो तू, अब हमार जान बख्श दियो दादा, मारो ना हमें तोहरे लोग। अरे तू मार देबू तो हम मरी जाबे। अरे मोर बड़की जिज्जी, छोड़ दियो, गोड़ धरित हई, आज के बाद अब कौनो गलती नाई करब ना, माफी मांगित बाटी, छोड़ दियो, आज के बाद केहू टोना वोना नाई मारब, छोड़ दियो मोर बड़की जिज्जी, छोड़ दियो। नाई तू भतार काटो, तोहार बहुत मन बढ़ि गए बा, तू बहुत सबके टोना मारत हू। मने बताओ, अबहीं ओका मारे रही, जिलेबना के मेहररुआ के मार दिहे रही टोना, उ बेचारी हॉस्पिटल में भर्ती बा, ओसे कोनो 12-13 हजार रुपये के दादा ओकर दवाई होइ गई, ठिकान नाई, टोना देखाइस तब ठिकान, अब पता चल गया कि तुही टोना मारत हू। मने तू गउँवा में आदमियन का रहै दियबू सुख से कि नाई रहै दियबू? मारत हू नास तू, पेड़े पे मार दे, जौने मनई के मार दे टोना, उ झुराए झुराए मरि जाए, ना ओका दवाई दर्पण कुछ कामे नाई करत बा। और तू टोना मार मार के सबके मार डरबू, जिए नाई देबू तू। आज के बाद तू टोना वोना कुछ नाई मार पइबू। आज के बाद तुहे ऊ मार मारब, ऊ मार मारब कि तोहार टोना वोना कुल भुलाई जाई। भतार काटो, आज के बाद जो नजर दिखाए पड़ी नजर के सामने, तो मंगिया के बरवा बीन लेब तोहार हम। अरे मोर बड़की जिज्जी, अब नाई कौनो गलतिया हुई। अरे हम नाई टोना वोना मारब, ये हमार बड़की जिज्जी, छोड़ दियो मोर बड़की जिज्जी।